डॉक्टर भवानी काटन बताई देत हैं, वॉक करा जब गांठी में दर्द बताइत है तो। हैं? अरे जब ठीक होत है गोड़वा तब चलित ना। गठिए इतना पिरात है, इतना पकड़े है, जितने कौनो लिमिट नाई है। हम तो बहुत परेशान होइ गई है गांठी के दर्द से। और डॉक्टरन का का है, कहि देइहैं, माता जी 3 किलोमीटर चला। हद होइ गए, बहुत परेशान यही। बेटवा पतोह, हाँ, वह हमार दर्द नाई समझते। पठाई देइहैं, जा अम्मा चल के आवा, जा अम्मा थोरै चलिउ, थोरै चलिउ, पठाई देत है। एक ठो बिटिया है, उहे दमाद हमार तेल पठाए रहा। सास खातिर उनके चोराई के दई देहे रही, वह मालिश कई लेइत है, तब आराम लागत है। अब वह चुकै निचकान है, जाई घरे फोन करवाई बच्ची का कि बच्ची हो, तनी के तेलवा और हुआ त पठाई देना है, उनसे कहि के मंगाई द्या। दे ले उनका कुछ ना पाइत, गरीब बहुत यही, लेकिन बच्ची हमार, हमार सबके पूरा ख्याल राखत ही। का बिस्कुट, का नमकीन, का तेल, कुल माल सप्लाई ट्रांसफर किहे रहा थी। चली देखी, फोनवा कराई, हमसे अब नाई चला जात। हम न मानब डॉक्टर वैद का कहना। हैं, नहीं तो परेशान ही किहे हैं एकदम ये सब। जब देखा जब कहि देइहैं, सबेरे का हवा बड़ी अच्छी हुआ था, घूमी आवा। अरे हम कही थी, हम सबेरे संझा दूनो घूमी, हमार गोड़वा ठीक हुआ था। तू हम्मे बतइबे कि सबेरे क हवा अच्छी हुआ था, सबेरे क हवा तो हम जिंदगी भर उठ के टहरन, घूमेन, काम केहेन, हम्मे नाई पता, लेकिन का करी, मजबूरी है। वह सरकारी अस्पताल के डॉक्टर बताए हैं, प्राइवेट के होए तो जाने थी लुटेरे कुछ हुआ सबके ही यहाँ। चलता ही घर का, अब हमरे बस का नाई है टहरब घूमब। हेलो अम्मा, हाँ प्रणाम करी थी, कैसे अहा? ठीक है बच्ची, आपन का हाल है बतावा? बहुत तोहरे बारे में सोचत रही थी कि बच्ची ना आई, बच्ची ना आई, महीनन होइगा। जवन तेलवा देहे रही, उ गठिया पे मलत रहन, उ तेलवो हमार अब चुकि गा है। परौं से दर्दवो बहुत हुआत है, मुड़वा त अलगे पिरात है, ठंडवो तेलवा चुकि गा, जवन गठिया पे लगावे वाला देहे रहू तेलवा, वह चुकि गा। वह सोचत रहन कि बच्ची कौनो मेर आइ जाती तो ले अउती, अगर हुआत उनके तो ना खरीद देती, यहाँ रहा। बहुत तकलीफ है, चल फिर ना पाए बहिनी, वह तो ठीक है। अरे अम्मा, आवे के कहाँ मौका मिलत है, लेकिन एक बात बताई, अब वह आवे वाले यहाँ आजे बम्बई से अइहैं जानो, संझा तक आवत हैं कि यही जूनी हमसे नाई बताए हैं। महतरिया कहत रही कि जा तनी निमोना चाउर बनाए दे, वही मटर है खेते के, कुछ ओहमा जौन उखाड़ के आए रही, कुछ तो पाक गए रही, कुछ ओहिम हरियर हरियर पपटा अस रहे, तो वही के निकोल उकोल के धरे रही कि हमरे बेटवा का निमोना बहुत पसंद है, अब की ठंडी मा उबे न भए, तो कहाँ से पावे? एक्के दिन, दुई दिन खाए लेइहैं, तो एक सिकहुला निकरी रही मटरिया जौन उखारी रही, वही में कही निमोना भात बनाए दे, आवत है भैया, तब हमहू जाने पाए। हमसे तीन रोज से रिसियान है, नाई बात बात कहीं करते, न फोन करें तो हमहू नाई करें। कौन हम उनके बासे नाई बसी यही कि वे हमें बसाए हैं तब बसी यही, हमहू करी थे तो खाई थे तो रही थे। तब बम्बई से अइहैं तो हो सकत है मेहमान लइके आवे तेलवा वेलवा, तो दइ दियो बहिनी, हमरो का आराम होइ जात है वही से। अब का बताई, वह चाही तो नाई लेका, लेकिन अब वह देखाए के बाजार से खरीद लावे, लेकिन न हमार बेटा वह इतना काबिल का है, न इतना बड़े रुपयवा है न जंगरवा है। चला, तोहरन सहारे कैसे कटि जात है जिंदगी, बस वह बात है। ए अम्मा, तै चिंता काहे करत है? अब के तो ढेर सामान हम पठइबे यही, जवन जवन आए सब कुल में से थोर थोर पठइब, तो तू आपन कुल सिरज के धइ लियो। भौजी का ना देखाए, भौजी वाली बकलेल यहाँ। ए, मतलब, एतना साबुन निरमा पठाइत है, एक्को 2 महीना ना चलौती। हमरे सब वहाँ 4-4, 6-6 महीना चलाइत है। तो हमार जब एक बार ये आवत है, एक बार देवरऊ आवत है, तो तब तक पूर हो जात, हियाँ से लावे के नाय पड़त है। अब भौजी का पता लागत, कहूँ अड़ाए दी, कहूँ बहाए दी, कहूँ गिराए दी, कुल वही में बर्बाद हो जात है। चला ठीक है बच्ची, पठाई देबू तो ज्यादा अच्छा है। जब देखा ये मटका फोने में घुसरी रहती, घर का टहली बूती नाय करती। ये टच वाला फोन, आईफोन देवाए हैं हमरे बेटौनउन का, न जानी का अनपढ़ गंवार का, न चलावे जाने न कुछ, केहू के मिले है, केहू के मिल जाए। और जब देखा महतारी से का जनी का मिढ़ती रहती हर घड़ी। बोली दा, तब मटका भैंसिया लड़ाई करे का तैयार हुआ थी। ए मटका, हर घड़ी भैंसी यस फोने में न बाझी रहा करा, हम बताई देइत है, कुछ घर का टहल बूत कैला। रुक माई, तो इनका बताइत है। का है बूढ़ा, हर घड़ी हमरे पीछे लाग रहा तू, चार, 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 चार। अबहीं गोबर पानी के है उती नहीं, तनी के महतारी से बतला लागेन, तो तोहार छाती फाट जात है, हरदम जर-जर कोयल हो जात हो। अरे, नैहरे बातचीत न करी, तो ऐसे अच्छा तो पहिलेन का जमाना रहा, जब फोन फाटा नाय रहा, कम से कम एकरी ताय तो नाउ रहा। अबे कुल टहल निपटाए उता यही। का जानी का महतरिया से हर घड़ी भैंसिया के लगे खड़ी मिढ़त रहत। का मिढ़त रही थी? तोहार बुराई करत रही बस। जा बच्ची, तोहार बूढ़ा रिसिही परत यहाँ, जा काम धाम कैला, तब बतला। परे दा रिसिही, कौनो डर परी है इनके? जब देखा, जब ये चाहत ही बैलवन तिना हम करत रही, छोटकनिन का ना अढ़ौती। हमहिन कुल खेते, बारी, भैंस, ग्वारू, बहारना, टरना कुल करी। वह दुई जनी यहाँ चौका, बर्तन और खाना पीना, बस यह उनके दुई जनी के है। अंगना बहार के और सारे में ढकेली देती कुल कताउर। आगे से हम बहार के लग जाई, जैसे पर्दा के बूबू हैं। और यह सिवाने तक घूमी आइए, कताउर तक का भरे के बहरे नाय निकरती। अब बूढ़ा दुआरे बैठी रही है, आए के मूड़ खोल खोल खड़ी होए होए बतलई है, तब नाय शरम ही। केवल बहारे बटुआरन दुआरे शरम ही। अरे अम्मा, कौनो मेर पार करता ही हमरे केस है, नाई कोई दूसर जेठानी होता ना, अबे तक बांट बूट के अलग किहे होत। लेकिन हमहू सोची थी, चला बिटियन के बियाहवा होई जाए साझे मिले मा, ओकरे बाद देखा जाए बेटा, उन्हन के पतोहियन से ऐसे न पटे। अब बूढ़ा का अगर हमरे ऐसे जियती रह गई ना, तो ये बंटवारा करा इनके मरिए, दिन भर कुफार बोला थी। ना, ना बिटिया जा, कौनो बात ही ना है ना, बाद में बात कर लेब हम। हाँ, हाँ, बिल्कुल। हम कहत ही बूढ़ा, हम जब अपने महतारी से बतलात रही ना, पीछे से चिल्ला ना करा। दुखी होई के महतारी हमार फोन धई देस। 5 मिनट नाई बात करे पाएन, हाल चाल ही नाई कह पाएन। ई कवन बात याटे? आजकल फोने फाटे का जमाना है, तब करत ये कौनो चोरी ना। अब ऐसा तो पहुड़े पहुड़े दिन भर कुरुर कुरुर बतलात ही। हमरे जियो के सिम लई देहे हैं जने, उ बिल्कुल काम नाई करता घर मा, बहरे नाई के बतलाए पर। जियो के सिम के बात ही नाई है, वहमा बात ई है, बहरवा कुल घर के बुरैया बतलात हो अपने माई से, तब तोहार बहरवा नेटवर्क पकड़त है। जाए के तनी की ना जाए महुआ देखी आवे, तमाम चुअत है, टिकुआरा लाग है, कुल लड़किया झुआरे डारत है आमे मा, ई सब ना जाए के आवे। यहाँ आए के हर घड़ी कचर कचर लगावत ही। फोन लई लेंगे, बस चल देंगे। सबेरे गोबर बहाय दी, बहार दी, बटुअर दी, कबो खेते में जाए क है तो जइए, नाहीं तो नाहीं। बगिया बीरो में कुल आग लाग है, बरत है, कुल लूटे जात है, कोई बिन लई जात है महुआ, कोई का टिकोरा झोलत। घंटा पहर हुआ ना जाए सकत जाती हो। हे बूढ़ा, अकेले हमही ना खाई के घर मा, आ कोई इतना पर्दा नसीन नाई है, जितना बन के देखावत जाती है। चुप्पे जाए के ओनहु सबका कही दे, बनाए खाई लेती, पहुड़ी रहा थी, उनके ना घाम लागे। हमही अकेले जाई बगिया में करिया हुआ, कतरा कतरा रुपया लगाए के फेशियल कराए ही अपने वीडियो खातिर, तो इनके हम जाई महुआ बीने हुआ। हाँ, नहीं तो सबका पठेबू तो हमहू जाबे, नहीं ना जाबे। हाँ मटका, तू उन्हन के परसन त आपे मा मरी जात है। एक ठोरे कबे आए 1 साल भर, एक ठो 3 साल पहले आई। चली हम एतनी नई नबेली पतोहन का बगिया बीरा पठाई देई, और 10 साल के तू आए, तू कहूँ ना जा सकतू। अतनी पटीदारी करत है ई मोटकी भैंसिया, पूछा ना। हम कहित है अम्मा, तनी ढंग से बोला करा, समझिउ कि ना? ना तू हमार कदर करा, ना हमरे घरे वालन कदर। कठवा पे बोले चिरैया हो, परदेसी अवैया, कठवा पे बोले चिरैया हो, परदेसी अवैया। अब यह ना जानि पावत ही, पता ना हमरे दुल्हा आवत हैं कि देवरऊ आवत हैं, दूनो जन में एक एक जने आवत हैं, अवाई त दूनो जने क रही, लेकिन पता ना मालिक हमरे रिसियाने हैं, ना फोन के हैं, ना फाटा के हैं, का बताई। देखा जे आइ जाए, अब अपने माई से कही तो देहे ही कि तेलवा वेलवा पठाई दिया बा, लेकिन कैसे पठाई देब? अगर देवरऊ अइहैं तो कुल सामान देवरनिया उधारा थी। पाए लगी अम्मा। अरे हमार पूत आइ गए, बैठा बनवारी बेटा बैठा। कहाँ है एकवा जने? अरे कुछ सामाने वामान न लइके आया। यही आइ गए, बहुत अच्छा, भले ना आए देवरऊ। देवरऊ जब आवत है ना, हमरे देवरनियऊ का घमंड अकासे चुरत है, खाबो तक का ना बनवा जाती, हर घड़ी भतार के लिए पहुड़ी रहा चाहत ही, भले ना आए। समनवा त अम्मा बिल्टी कराए है, अबकी ढेर सामान रहा। त का भा ना कि सिटिया आपन मिली ना रही, कटाई की वजह से बहुत ज्यादा भीड़ रही, त जनरल मा आवे के परा, त सामान बिल्टी करा दे रहे कि सुरक्षित चला आए। इतना सामान, पिछले बार एक बरिया सामान हमार हेराइ गया, तब से बड़ी असुरक्षा हुए लाग। सोचे रहे थर्ड एसी, सेकंड एसी मा मिल जाए, तो हमार मिलबे ना आए भा टिकटवा। इतनी भीड़ चलत है, गर्मी की छुट्टी लड़कन का है, और दूसर ई चलत है अम्मा, अरे मामिला गेहूं वहूं का कटनी भदरान ही, सब भाग है, बियाह गवन भदरान है। अच्छा, अच्छा, चला, बैठे का मिल गया रही सीटिया। अरे अम्मा, कुछ ले दे के सीटी का इंतजाम कर देन, जनरल मा से स्लीपर मा चला ग रहन रतिया मा, नाई कटत ना सफर, अतना लम्बा सफर बा अम्मा ई के, और सीट देवाए दुई जगह बदलेन है, 400-400 रुपया, 800 दिहन ही, और टिकट के पैसा दिहन जनरल के, मान के चल कि 1200-1300 रुपया हमार आवे मा लागी गए। और टिकट नाई मिला कि एसी मा मिल गया होता तो 1500 में बढ़िया ठंडी ठंडी हवा खात चला आइत। लेकिन का बताई, ये भीड़ के चक्कर में कहूँ टिकटे नाई ना। चला, सही सलामत आइ गया, वह बहुत है। रुपया पैसा के कौनो बात ही नाई ना, सही सलामत आइ गया, वह हमें चाही। ए जी, तो समनवा कब तक का आए? समनवा पहुँच गा है पोस्ट ऑफिस में, बिल्टी छोड़ावे जाए क है हुआँ, जौन रेलवे वाला पोस्ट ऑफिस है। मैसेज आइगा हमरे मोबाइल पर, साथे साथे समनवा आइगा है, लेकिन हम थका रहेन तो हम सोची जाए घरे नहाए खाए आई तो समनवा ले आई। तब तो ठीक है, आजे आ जाए ना। अब हियाँ खड़े खड़े जायजा का लेथी, बात का लक्का, तू जा कुछ खाए पानी ले आवा। बेटवा हमार तना दूर से आए, ना पानी ना पत्ता ना कुछ, खड़ी होके हियाँ बात बनाए रही है। चला जा जल्दी। जात ही बूढ़ा नहीं के, तनी देर खड़ी होइ गए तो का होइगा, जोरते कोई बहरे से आवे का पानी ना दिए, चाहे ना जुकाम हो जात है। और दूसर बात यह कि हम ना देई तो केहू और दियत है? ना तोहार पतोहे लइके आई है, ना तू हिलबू, बस बतिये बतला सकत हू और का कह सकत हू। जाइत है, जब देखा जब महीन का गियर में लेहे रहत। अरे मनई केहू आवत है, पानी पत्ता लाई के धरत हवे, जाबू, बर्तन सर्तन धोबू, पानी भरबू, कुछ मर मीठा लेबू, टाइम लागे ना, उतनी देर में उ होइ जात है, समथाई लेत है, जा लइके आवा। गियर में ले वाला कामे करत ही, फिर कहत ही गियर में लेत हूँ। अरे बेटवा, उ हमरे गठिया में मले वाला तेलवा लाए है ना, फोन कराए रहने छटकई से हम। तेलवा चुकि गा अम्मा, अबहीं तो हम चार शीशी पठाए रहन पिछले महीनवा मा, और लाए ही फिलहाल हम दुइ तीन शीशी अब क्यों लाए ही, चार ठो पठाए रहन छोटू का जब आवत रहा कि छोटू लेहे जा अम्मा के तेल खतम होइ गा है मले वाला, तो केतना मलत गया, दिना रतिया वह मलत हूँ। ना ना भैया, हम तो एक्के सीसी पाएन है, वही मा से किंचा किंचा लगाइत है। कोई मलई ना आए होती अपने हाथे नोका कहे है ना कि रगड़े का नाय न, वास्तव गोड़ वोड़ मीजत जात ही रात मा, लेकिन हम दुपहरिया और संझा का अपने हाथे से ऐसे मल लेइत है। अच्छा, तो ये धरे होइया मालकिन, मांगे न होबू तू? मांगे रहन भैया, कहत ही नाई है, चुकि गा। ऊ कवन खाए वाली चीज है जौन चुकि जाए? दवाई दर मत और कही के गांठ से पिरात नाई कि ऊ लगाए डारे होए, या तो केहू का उठा उठा के दिहे होइए। चला कौनो बात नाई न, अब्बे अम्मा 1 घंटा मा समनवा लावे जाइत है, तब आई जाए, तब हुमा से लगाए लू। अब्बे हमसे पूछी थी कि चार सीसी हम भेजवाए रहने, का होइगा चारों सीसिया? बड़े भैया प्रणाम। वह ना आए, अपुआ आया बस। खुश रहा, खुश रहा, भगवान बनाए रहा, नीके रहा। अरे, उनका छुट्टी ना मिली, तो वह 10 दिन बाद अइहैं। उनके कौनो मालिक के कंपनी के हेड आए बाटे, तो मालिक उनका रोके यहाँ कि वह कंपनी के हेड से यही बातचीत करत हैं। तनी भैया हमार ऊंची पोस्ट पर तो है, तो कहें कि हमरे बिना कोई उनसे बातचीत, डील न कर पाए, यही लिए रोके हैं। आए जइहें, अगले हफ्ता में जरूर आ जइहें। अब जाओ, लाओ पानी पत्ता। वह आई मटका तन देर झल के चली गई, ये आए तुरंत वारंट लेके पूछे। अरे आए होते तो कहूँ लुकवाए के धइ लेत क्यों? जा तू, लेके आवा कुछ खाए पिए। जाइत है अम्मा, हमसे वादा कइके मुकर गए, हमसे कहे रहे कि हम अउबे भैया के साथे, तो हमहू आशा रखत रहन। अबे परव तक का ई मर्द हमार कहिस ही कि हम अउबे, का परवे से झकझाट कइले हैं, बातचीत नाई के, तो हमहू ना जाने पाए। हम आशा ना रहे कि आ जइहें, हमरे नैहरे बियाह परा है, हमें जाए के नैहरे, उनहू के जाए के रहा साथे। सोचे रहे 10-15 दिन पहिले जाबे, तो नाय। अब पता ना कहिया अइहें, तो तुरंत तेलपूजा वाले दिन तो ना जाबे हम, कि सोचे जाने बियाह के दिन या तेलपूजा वाले दिन जाए। हम सोचे रहन 8-10 दिन पहिले से जाबे, अब की गाँव आऊ, बियाह हुआ, तनी एंजॉय करब, खुश रहबे। ये घर में ऐसे जल जल मरी मरी कोयली होन जात ही। यह आदत तोहरे सबके हमें बड़ी बेकार लागत। मर्दे का का 10 दिन पहिले से लइके जाबू, तू चली जायू। वह अपन जब बियाह परे नजकाए तो जइहें एक आध दिन पहिले या वही दिन, तू उनका का करबू? तब तक तो वे आइन जइहें। अरे अइहें, मेहंदी पर के साड़ी लेक है, हल्दी पर के लेक है, ब्याहे में पहिरे के लेक है, ओथा के लेक है हमका, सवेरे बासी खाए वाली, तो चार पाँच ठो सड़िया लेबे, कब लेबे, कब सियइबे, कब पहिरब, कब जाबे? बेच के खाए ले जा हमरे बेटउवन का। तोहरे सबके नैहर एक ठो बियाह पर जाए, नेवता हकारी बा, जौन जाए उ तो 10-15 हजार के सामान जाबे करत है। तोहरन सबका साजे बाजे में कुल हमरे बेटवन का कमाई चली जाती है। आए तो का नंगे चली जाई? हर घड़ी हमार बेटउए, हमार बेटउए करत हूँ। आए तो एक आध धोती लैला और मनई पुराने से काम चला लेत है। अतना तोरे बियाह में भाई चढ़ाव का कुल साड़ी पहिर डारू तू। हाँ, ऐसे चलत है, नई फैशन के सब हुआं पहिरिए, हम पुरान पहिर के खड़ी हबे। बूढ़ा का कुछ जान ना परत है और ना जानी पावे, तब बोलिए हर मैटर में आगे रहत ही। वहमा तो तेज ही, वहमा तेज ही। अब आइ गा हैं बेटवे, तब मिढ़ब शुरू कर देंगे। ए मटका, हमरे महतारी के फालतू बकवास ना किहू, समझियो कि ना? हमसे ठीक परे ना, बहुत ज्यादा हमरे रिस लाग जाए, माई से हमरे तनी तमीज में बोलियो। ए बेटवा, ऐसे हमरे जबान का पकड़त रहत ही दूनो जनी। वही एक जनी तनी यहाँ ललका वा सुना थी, त वह ना आए, अतरा मुहे लगती। ये दू जनी हर घड़ी लग के रहत ही। कहती तोहरे जाती हमार मर्दे परदेस में कमात है। भला कुल कमैया हमइन खात ही, हैं? तनी मनी जौन दई दे 4-6 हजार महीना के, और तोहरे सबे नीक नीक पहिरत या, खात या, नैहरे टहरत या, हम कुछ खाए लेत ही बेटवा? हाँ, एक बात बतावा मटका, वो अम्मा का तेलवा चार ठू पठाए रहन पिछले बरिया, तो अम्मा का एक्के शीशी दियो तो तीन ठो तो बचा होए ना, लावा द्या। कवन तेलवा? दे तो देहे रहन अम्मा का तोहरे, मलत त रही ही। ठंडा वाला दे देहे रहन। रहन, वहौ दे दिहे रहन। एक्के एक सिसिया त देहे रहा, उ मुड़वा धरे वाला एक्के सिसिया, एक्के सिसिया गठिया में लगावे वाला। अब भैया कहत है, हम चार चार सीसी पठाए रहने, त धरे होबू, कहूँ धइ के भुलानी होबू, हेरा। चार ठो पठाए रहे हैं। हाँ, उ एहे पता ना का जनी हम, याद नाई है हमें। ना करा, केहू का देहे लेहे हो तो ओका बताए दे सोझै, समझ में आए ना? हम बहुत सारी चीज से तोरे परेशान है। साड़ी कपड़ा देवाए के जाइत है तो वह एक आधे बार देखाए बस उ गायब होइ जाए। रुपया पैसा 10,000 दे दे तो वहाँ से 2-3 हजार बचाए रहा तू। इतना सारा सामान, काजू, बादाम, नमकीन, बिस्कुट कुल आवत है। घर मा कोई ना पाओ, छोटू गा रहे तो बतावत रहे लौट के पिछले बार कि भौजी का चाहे जितना सामान दे के चले आवत है, घर मा केहू खाए का ना पावत। यही लिए अब की सामान बेल्टी से आए और अम्मा के लगे धरा जाए। वह कह के पठाए हैं कि भौजी के लगे जौन सामान रहत है, कौ मिलत ना, का होइ जात है। ए भगवान, का भौजी कुल खाए लेत ही? अब तक बूढ़ा पीछे परी रही, अब बूढ़ा के बेटवा परि गए। उनका जनात है ना कि जवन आवत है कुल लड़कन का सब मा बाँटि देत ही। का जिज्जी, काहे झूठवा तरह बोला थू? लड़कन का काव दिया थू तू? हाँ, आँखी में लगावे का तो देतू ना, मारी मारी भगाई देतू, कमरा बंद कइके सामान खोला थू। हे, ज्यादा घुंघटाहा हमरे मुँहे ना लागियो, समझियो? हमरे एतना हम नाय कुल खाए लेत यही, जेतना तोरे सब ऊ है। अब्बे सच्चे सच कह देब, या तो अपने मुँहे से बताए जा कि तेल कहाँ गा और कुल रुपया और साड़ी सब कहाँ जात है। हाँ, आई है बड़ी सच्चे सच कहाए वाली। कहाँ चला जात है? तनी हमरे माई के गोड़वा में पिरात है, तो गठिया के लगावे का तेलवा उहाँ पठाई देहन तीन सीसी, और तेलवा मूड़ पिरात है तो मुड़वा पठाई देहन। कहवे मनई न हुए, उनके लड़का नाई परदेस रहत है, तो ओनहु का दई देहन। ए बड़काऊ, तेलवा नाय, कुल सामान जात है, रुपया जात है। साड़ी एक चक्कर, दुई चक्कर केहू के बियाह में पहिर लेत ही, तो ओका लइ जइहें, बहिनी का दइ जइहें, भौजाई का दइ जइहें। उ ना देखात है, 5-5 हजार के साड़ी ऐसे दइ के चली आवत ही। नमकीन, बिस्कुट आय, काजू आय, बादाम आय, कुल। अब आज तोहार अवाई रही, बाबू का फोन कइ दिया कि भतीजे का पठाई दिया या पुआ चला आया। अब अइहें, बूढ़ा आगे मुहारे बैठी रहती, खिड़की कहीं कुल सामान पठाई दिया थी। आ हमरे सब बोली ना सकी, बोली तो बजिंदा कितनी ना लड़ा थी। और जब रुपया के बात आए, हमहू बताई देत ही। हमरे सबका 4000 रुपया हमार मर्द दई के गा रहा भाई, 3500 बची है। 500 मा कल्लू अल्लुआ के किताब, कापी और पेंसिल देवाए रहे, और एक्को रुपया नाय खर्च भय। और ये जब इनके मर्द कहत है, तब ये नैहरे जात ही। अब भौजाई का, बहिनी का 1000-1000, 500-500 दई के आवत ही। वैसे इनके माई के दवाई का कम परत, तबो मांग ले जात है। का मोटका, दखिनाही सही कहती है कि गलत कहती है? तोहरे ऊपर अब कह देबू, हमरे ऊपर इल्जाम लगाए दिए थे सब लोग। अरे मोरी माई, महतारी इतनी प्यारी होइ गए कि हमार कुली दवाई पठाई दिए हुआ तेल। वह कही कि छोटकउआ हमरे कहत रहा तरह पठाई थी तो का होइ जात, हम तू हर फोने पर कहत हूँ। जब वह दिन फोन कराएन है तो रुपया पैसा कुल मतलब ससुरे का सामान नैहरे ट्रांसफर कर रही हैं। और कहिए हम जाई थे तो हमार भैया 1000 देहे, 500 देहे, सैया का बिरता भैया के नाव पहिर ओढ़ धना नैहर जाए। वह हाल ये किहे बाटी मोटका, हमार घर खाली किहे देत ही। हमार बेटवा परदेस कमान कमान मरा जात है, अब ये मोटका बिल्कुल ना आए वहाँ। हाँ, तो का होइगा, दवाई पानी तनी के दई देहन, तो का होइगा, वैसा मनई न हुए। तनी के काव दई दिहू, तीन सीसी पठाई दिहू, उहाँ दुई, तीन ही, एक हियाँ धई लिहू, तीन नवरत्न तेल पठाए रहन, वह दई दिहू, नमकीन, बिस्कुट, काजू, बादाम कुल हुआँ पठाई दिहू। अक्का कतरा कतरा आ रहा पता है अम्मा, बोरिया बोरिया भर के सामान आवत है हमरे, आजो आवत है। अब के तोहका एक सामान न देब धरे का, और न तुहें आँखी देखाइबे। अम्मा के लगे कुल धरा जाए, कोठरी में ताला मारा जाए, और वही में से अम्मा जैसे सबका देइहें खाए को, वैसे तहूँ का देइहें, समझियो कि ना? और रुपया पैसा अब तोरे खाता में हम न दियब, अम्मा का दियब, अम्मा से जवन जरूरत होए मांगियो। ई तू हमरे साथे अच्छा ना करत हा झिनकू क बप्पा, एक बात बताए देई, समझे रहा। हाँ, नहीं तो हमें बिल्कुल पसंद ना है तोहार आदत, सबके सामने हमार बेइज्जती करत है। तनिक अपने माई का तेल वेल दे देन तो का होइगा? हाँ, नहीं तो हम जाइत है यहाँ से। मने हम एक बात ई जाना चाहित है, वह तो तोहार माई ई कहा थी कि हम बिटिया के धन नाय खाई, तोहार बप्पा का, तो हमार तेलवा अउ कैसे लगावत ही हमरे बेटौना कमहिया का? रही बात, मान ला उनहु का उ दवैया फायदा करत है, कौनो बात ही नहीं। वह देखाई के दूसर मंगाई ले, नाई जवन दिहू तू, ओके पैसा दे दिए तू का। हमरे सब बिटिया खिया से जवन चीज हमरे नाय हुआ था, उनके ज्यादा हुआ था, मंगाई लेई थी। देखा थू ना कि नंद के तोहरे जवन कुछ चना तक का वह पठाई दे थी, काव कहा जात है, जोंधरी तक का, कुल के पैसा गिन गिन के देई था कि नाय? उनके फर्ज ना है? ई कवन सभ्यता है कि कहे जइहें हम बिटिया के धन नाय खाइत, नाय खाइत, तो ऊपर से सब कुछ लेहे जइहें, हजमो केहे जइहें। हियाँ आई हैं तो केवल हमरे घर के पनिया के और खबवा के परहेज है। आज हम बहुत खिसियाई गए हैं। हाँ, नहीं तो हम जाइत है यहाँ से बस। ई तो माई बाप के गलती आटे ना कि बिटिया तोहार सामान लेके आवत है तो एक बार का पूछे चाही कि भैया अपने ससुरे से पूछे हा कि ना, अपने ससुरे में बताए हा कि ना, चुप्पे चुप लेके धरे वास्ता। समधी लोग कह दे हम बिटिया के धन नाय खाइत और बिटिया खिया नाय आइत जाइत, पानी नाय पीत और सामानवा ले खातिर सबके उ रहत है, या तो ओके पैसा दे, या तो ये झूठ बोल दिया, या तो इनके घरे वाले झूठा। आप सब बताइए कि ई तो पहिले जमाना के बात रही कि हम बिटिया खिया ना खाए पीत। आजकल चला लोग खात हैं, लेकिन खात कहा तो वो का, नहीं तो ये देखावटी के हैं यहाँ परहेज। आप सबका वीडियो कैसा लगा, कमेंट में बताइए।